वो चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं। क्या यही प्यार है, क्या यही प्यार है? ई प्यार कम कमजोरी ज्यादा लागत है हमें, रिवाइकल खावा करो। फुलगेना, तोहे से कहे रहन कि हमसे बियाह कइ लो, तोका रानी बनाए के राखब, लेकिन तोरे घरा वाले तोसे हमेशा गोबरे ढवावत ही। या तो डील डोल वैसे छोट रहा और छोट हो जाबू। मने हमका देखत हो कि हम कतना खूबसूरत होई। बुरा न मानो कल्लो, लड़का पढ़ा लिखा होए के चाही, खूबसूरत तो गदहवो होत है। का कहो फुलगेना, तोरे प्यार में हम इतना अंधा हो गए हैं ना कि हमरे लगे हो केहू खड़ा रहत है तो हम ओके पहचान नहीं पाए थे। हमका तो प्यार नहीं, मोतियाबिंद के लक्षण लागत है, कौनो आँख वाले डॉक्टर से संपर्क करो। तुम हमारा अपमान कर रही हो फुलगेना। अब्बे हाँ कह दियो, सब कुछ ठीक होइ जाए। ब्याहे का लल्लान रहे, एक ठो लायो तो रहे, राखियो नहीं पायो, खवाई नहीं पायो, चली गए छोड़ छाड़ के। मन्ने कुछ करत धरत हइयो नहीं ना, का खवइहो हमें? हम तो प्यार से पेट भरब फुलगेना, हम तुका इतना प्यार करीब कि तुका कब्बो भूखी ना लागी। नहीं नहीं, हमार पेट कब्बो प्यार मोहब्बत से ना भरी, खाना पानी खाए भरी। हे भगवान, हे ऊपर वाले, अगर हमरे नसीब में पापा के परी नाई रही तो हमका पापा के परा का करे बनाए दिहो। हमार मम्मी हमरे खातिर राजा के अस लड़का हेर के बियाह करी है। कुछ नहीं, राजा के अस हेर के तोहार बियाह करी है। अरे वो तोरी महतारी के चिरकावा लाए के एक बंडल बीड़ी और माचिस दे दिए थे। यही पर वह बिकान रहा थी और ओकर बरवा, बरवा तो भेड़ी के और बित्ता भरे के तो ना का है। और सैतियो गर्मियों में 10-10 दिन नहीं नहात है, वही तोहार महतारी कहत होई तोहार बियाह करावे का। मने इतनी महंगाई है, तू हमार खर्चा, लड़कन के खर्च, लड़कन के पढ़ाई लिखाई के खर्चा कैसे पूर करबो? कुछ करत धरत हइये नाई हो। फुलगेना, तू हमरे लड़का बच्चन के पढ़े कौनो चिंता ना करो, लड़के हमारे आड़ी बाड़ी में पढ़े जाई। आंगनबाड़ी तो सुने रहेनी, आड़ी बाड़ी का होत है? हाँ हाँ, वो है, समझदार की ताई इशारा काफी होत है। हमने सब सबका गिफ्ट दिया फुलगेना, आज तक हमें कौनो गिफ्ट नहीं दे पायो। कब? अरे जब बेलना ठेलना डे रहा तो। अरे ओका बेलना ठेलना डे नहीं कहा थी रे, वैलेंटाइन डे कहा थी। कैसे हमार जिंदगी पार होई तोरे साथे? अरे समझे तो जात हो फुलगेना, समझदार की ताई इशारा काफी होत है। अगर कोई लड़की आपको घास न डाले तो आप निराश ना हो, क्योंकि आप इंसान हैं, कोई जानवर नहीं। एक दिन बड़के बप्पा तुमका पुरबहा खिया भेज दिया। वाह, मजा आ जाएगा, बहुत खूब, वाह मेरे शेर, बहुत अच्छे। और वहाँ के बाद तोहरे पीछे में बड़की अम्मा का भेज दिया, बस हो जाए तोहार काम तमाम। अरे कल्लू, यस काहे कहत हो यार? अरे कहूँ बजबो तो हमहिन काम में आइब दोस्त। ऐसा नहीं बड़के बप्पा, दिमाग तो हमरे पास बहुत है, पर अबहिन चलत नाई। हाँ कल्लू, चले से याद आवे, एक दिन दुइनो परानी में झगड़ा होत रहा कौनो का चीज खातिर। अरे वो बात यस होत रही ना फुलगेना कि हम पूछन रहे अपनी दुल्हनिया से, व्हाट्सएप चलाए लिए थे यूं, तो वो कहिस नाही हम व्हाट्सएप नहीं चलाए पाए, तू चलाए हम पीछे बैठ लिया। नीक जोड़ी भिड़ाए दीन रहे भगवान। मने तू कहा का चाहत हो? भगवान मिलाइन जोड़ी, एक लंगड़ एक कोढ़ी। बड़के बप्पा बस लिमिट में कहो कि जान लिहो, काहे कि अबहिन तक सब जने कल्लू के शराफत देख्यो है, दादागिरी नाई। प्यार काल परसों के काहिल ना रहे, ले लो इसे जैसे भाईल ना रहे। I am sorry बाबू, ए बप्पा बीच में कबाब में हड्डी बने लागत ही। हेलो, हाँ बप्पा। हेलो कलुआ, कहाँ आए हो? मंदिर आए रहेन बप्पा। अबहिन तो तू चौराहा पे रहे हो, हम देखे ना है। अरे यार बड़के बप्पा, मानव मंदिर ये आए हैं, ये देखो घंटा बोलत है, ये देखो बाजा। सुनान कि नहीं सुनान? नहीं सुनान बे। तब तो तोहरे काने में शिकायत है, डॉक्टर से संपर्क करो। अरे कल्लू, तू हमें इनका सिखावत हो? बाप होई तोहार बाप। अरे यार सही कही था यार, तोका यकीन काहे नहीं हुआ था? बड़के बप्पा के कसम, झूठ बोली तो जिंदे मर जाए। अब यकीन करबो कि नहीं? ठीक है, अच्छा रखो। यही तोरे झूठवा से हमार हिम्मतिया तो नहीं परत है बियाहवा करे का। शादी के बाद पति कैसे बदलत है सुनो। पहले साल कहिए डियर संभल के चलो उधर गड्ढा है, फिर दूसरे साल कहिए अरे यार देख के उधर गड्ढा है, और तीसरे साल कहिए कि दिखता नहीं उधर गड्ढा है, और चौथे साल कहिए कि अंधी है क्या, गड्ढा नहीं दिखता, और पांचवें साल कहिए कि उधर किधर मरने जा रही है, गड्ढा इधर है। बड़ा अनुभव है तुम्हें। शादी के बाद पत्नी कैसे बदलत ही सुन लियो। पहले साल कहिए कि मैंने कहा है खाना खा लीजिए जी, आपने काफी देर से कुछ नहीं खाया है। और दूसरे साल कहिए खाना तैयार है लगा दूं। और तीसरे साल कहिए कि खाना बन चुका है, खाना होगा तो बता देना। और चौथे साल कहिए कि मैं खाना बना के बाजार जा रही हूँ, भूख लगेगा तो खा लेना। और पांचवें साल कहिए कि ऐसन हमार मूड पिरात है, खाना बनाए के खाए लिहो और थोड़ा हमरे ताई बनाए के धर दिहो। और छठे साल कहिए कि अबहिन सुबेरवा तो खायो रहा, अबहिन थोड़ी देर तो भई, तब्बो खाना, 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 खाना के पीछे पड़े रहत हो। मनई हो कि जानवर हो? लड़किन का खाली मुंह बनाए के सेल्फी लिए आवत है। मुंह बनावे तो चली, लेकिन खाना बनावे वाली आदत चाहिए। हेलो, हेलो, कलुआ। ई बप्पा के आवाज कहाँ से आवत? कहूँ आए तो नाई गए? इधरिया उधरिया कहूँ नहीं दिखाता है। हमहू सुनी थे दोस्त, अबहिन फोनवा नाई कटत है, सुनाई पड़ता है ये हरिया। अरे साला, होई गवा दिन चौपट, ऐसा है दिन दशा नाई ठीक है, बताओ। ऐसे पकड़ गए, उहे वाली हाल है, खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़ेन 12 आना। झूठ बोले न तना कि कामो नहीं करा, लेकिन भाव नोक नहीं मिलत है, जेकर चिमकांडी सकल रहत है। पहले कमाए के दिखाओ, शादी बियाह। बियाह तो अपने आप होइ जाए। अरे फुलगेना, पैसा के तो कमी नाहीं है हमरे लगे, मौके पे है नाहीं। अच्छा, जब भगवान हमका दिया है तो कौनो काम बूत करा जाए। और भगवान कहत है कि तू कुछ करो तो हम तुम्हें कुछ देई। यही ताईं तोरे ऊपर भरोसा नाहीं हुअत है। झुटवा तू बहुत बोलत हो ए कल्लू। अरे फुलगेना, तोका कौनो परेशानी थोड़ी हुअत है। देखो बहन, पिछले सलिया तोका धले गए हुआ चाट, चाउमीन, बर्गर सर्गर, जौन खाए के रहा ओका खवावा है। वकरे बाद पुलिस पकड़ के ले गई। दुकानदार 5000 मांगत रहा, पर पुलिस वाले से 500 में बन गए। तो दूसरे दइया जब गए रहे हो तो बर्तनवा मांजे के परा रहा। अरे तो फुलगेना, जौन तू कहे ओका तोका खवाएन पियाएन, अब पैसा नाहीं रहा तो जौन कहिस दुकानदार ओका करेन का परे। ओ कहिस बर्तनवा मांज देती हो तो मांज दिहन। तोरे प्यार में हम कुछ भी कइ सकित है। हाँ, बतिया तो तू सही कहत है। दिमाग तो तोरे पास बहुत है, लेकिन पैसा से मार खाए जात है। लेकिन जिंदगी घर गृहस्थी चलावे ताईं दिमाग के नाहीं, पैसा के जरूरत हुआ। फुलगेना, अगर हम एक महीना अब्बे हाथ ना धोई ना तो मार पैसा पैसा होइ जाए हमरे लगे। ऊ कैसे? अरे सब कहत नाहीं है कि पैसा हाथ के मैलिया है। हम जब हथवा धोए लेइत है तो पैसा पानी मिल जात है। हम जाइत है नहीं तो घरा में बोलियो जाब कि कहाँ रहि गई रही वतनी दिया। अरे फुलगेना, हमरे रहे से तोका कौनो डराए के बात नहीं है, बस तू एक दाईं हाँ कह दियो बस, तोका रानी बनाए के राखब, रानी बनाए के। और वहीं ससुरे तोहरे घरा वाले तोसे जिंदगी भर गोबर ढवइहैं। मोहब्बत की ऐसी तलब लगी है, हमें लग रहा है कि कूटे जरूर जाओगे। इस धरती पे कोई पैदा नहीं हुआ है जो कल्लू को उंगली छुआ दे। जब मारी ना तो ठिकवाए के मारी, लाफा मारी लाफा। अबहीं समय है, सुधर जाओ। हम बिगड़े नहीं हैं सुधरने के लिए। तो ठीक है, हड्डी मजबूत किए रहे हो। तो भैया लोगन, वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करो, चैनल का सब्सक्राइब करो, वीडियो का शेयर भी कर दियो। चलो भैया लोगन, अब आए गए आप लोगन के कमेंट के बारी। तो भैया लोगन, पहला कमेंट आया है प्रेम भाई अहमदाबाद जी, इन्होंने लिखा है, यह वीडियो आपका आप बहुत अच्छा लगता है, मैं रोज देखता हूँ, प्रेम भाई अहमदाबाद। तो भैया जी, हमें बहुत खुशी हुई कि आपको हमारा वीडियो अच्छा लगता है। तो भैया लोगन, दूसरा कमेंट आया है खुशी जी का, ये लिखती हैं कि वेरी वेरी नाइस वीडियो, खुशी मकोड़ा से, मैं आपका वीडियो रोज देखती हूँ। तो हमें बहुत खुशी हुई खुशी जी कि आपको हमारा वीडियो पसंद आया। तो भैया लोगन, तीसरा कमेंट आया है मोहम्मद आसिफ जी का, उन्होंने लिखा है, नाइस वीडियो कल्लू भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। तो भैया लोगन, हमें खुशी हुई कि आपको हमारा वीडियो अच्छी लगती है। और भैया लोगन, चौथा कमेंट आया है पूनम कोरी जी का, उन्होंने लिखा है हाय। तो हेलो पूनम कोरी जी। तो हाँ भैया लोग, जिन लोगन के अबहिन तक कमेंट में नाम नहीं लिया गवा है, वही वीडियो के नीचे कमेंट कर दियो, अगले वीडियो में आप लोगों का नाम लिया जाएगा। और भैया लोगन, ई वीडियो का अपने चाचा चाची, ताऊ ताई, नानी, दादा दादी सबका शेयर कर दियो। और जे चैनल पे नवा हो, वो चैनल का सब्सक्राइब कर दियो, वीडियो का लाइक कर दियो और कमेंट जरूर करके जायो। और भैया लोग, अगर आप लोगन के कोनो सवाल है तो आप ई कमेंट के नीचे आप पूछ सकते हैं और उसका आपको उत्तर दिया जाएगा। तो भैया लोगन, अब चलित है, मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।